कहत बा पूजा करे जाए। काहे ना मन करत है? पीछे पड़ी है पूजा, पूजा। चलो, अच्छा, सीधे चलो, ओदे नवरातम लगल, पूजा नाहीं करिए, जौन माता जी से मांगा, वो मिली पक्का है। आज हम मांगब। तो तै जा मांग ले, हमें का परेशान करत है? काहे? हमार मन नाहीं कहत पूजा उजा करे, ठीक बा? तोहार मन नाहीं करत, तुम्हें उ का करी है? डस लिहा का? चलो पहले। अब आज चलते, लेकिन हम फिर कहियो जाब हम नहीं। काहे नहीं जाबो? आज 9 दिन तक एकदम चले के परी, आज दर्शन करे माता जी के। हम नहीं जाब 9 दिन। तोहर फुफ्फा तुम्हें खदेड़ दिहा का वहाँ से? चलो बैठा है। हे फुफ्फा। हाँ, तोहरे फुफ्फा हैं, चलो। चल, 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 माता जी का पूजा करे, हम फुफ्फा पूजा करे। हाँ, चलो आओ। चल, चल, ठीक बा। आओ, जल्दी जल्दी आओ, गिरो ना हो मेढ़वा धनवा में। ना, अच्छा, चल। चला, अच्छा। आ लो, इतना सुबेर से चिरौरी करत करत आहन, पूजा नाहीं करे मन करत। जा, रुक जा, चलत ही बहू। चल से जूता निकारो, वहाँ हरा निकारे के रही, निकारत हो। अच्छा, हे, हरियन धर दिया। हमार करो तो बताई। यहाँ तक जूता पहन के चला आए, इनके डर ना लागत। अच्छा, एक बात बताओ। का? ते भोंकी है, इतना तेज बोलत है, ना भोंकी होती तब कितना तेज बोलत? एनर्जी बा, नहीं के का ताकत है यार बाहर? कुछ यहाँ से चोरा रहा है ना, केरा वरा? ना, ये चोराए नहीं, नहीं तो दूरे हैं। हाँ। हो बने फूफा के हमार अकिल नहीं काम करत बा, हम इतना ही चला जाई तब हमार अकिल काम करे लागत। कहाँ? ठीक है बाबी? अब यहाँ आई तू जा, नहीं, तोहरे फूफा के आज भेजब, वो देखा लिए हैं। हम यहाँ नाव पिछवाड़ा मारिए तोहरे। हाँ, फुफ्फा तो अबहिन देखे ना। देख लो, उनको मोछियो देख लो। तो फुआ कहाँ है? अब पूछब कहाँ छोड़ी आई। देखो। ए माता दी, एक जन का आदत हमरी सुधार दे, बहुत पियत हिन। इन्हें लेके आई तोहरे दरबार में। तोहरे का देखात है यार, देखे कौन देखात है? हम फुफ्फा का अपने देखाई। तोहार फुफ्फा है पहले यार, यार देखो यार, यार आओ, यार आओ। सुन, सुन, ते मेहरारू हो। हाँ। ते माता जी के पूजा कर। हाँ। हम पुरुष होई। हाँ। हम इनके पूजा करब। जैसे तू वैसे तोहार फुफ्फो है, यार आओ। नहीं, हम फुफ्फा के पूजा कर, हम माता जी के पूजा नहीं करब। माता से डर लगत है? फुफ्फा प्रणाम। ई कहाँ तोहार फुफ्फा है? फुफ्फा प्रणाम करत हो? इहे हमार फुफ्फा हवे। ई तोहार फुफ्फा है? हाँ। जैसे तू है वैसे तू खोजो लिए हो। राक्षस है तू, राक्षस। ए मेहरारू। का करबो? बहुत कही फुफ्फा के हमरे राक्षस जो कहियो। हाँ। फुफ्फा हमरे रिसिया जइहे ना। का कहली है? शराप दे दी है तो। का शराप दी है? हाँ। हाँ, तू शराप मिला बा। तब तो उनके पछे यार अगरबत्ती। हाँ, तुमसे हम दुई बात पूछब और तू ये हमें बताई दियो खाली बस। हाँ, है के है? इनसे ना पूछ पाओ तू? देख, पूजा करे में डिस्टर्ब नहीं करे के चाही। सुनो, इनका पूजा करबो तो पिए तो सुधर जाबो कुछ। हाँ, लड़के बच्चन के ध्यान देबो। यहाँ नाली, वहाँ नाली में गिरा रहा तो के देख, तोर फुफ्फा यहाँ बचावे? जैसे अपने हैं वैसे तू बनाई दिए हैं नहीं में। देखत है, उनका बॉडी वॉडी देखत है, कितना बॉडी देख के जाबो? बॉडी देख के जात उनका? उनकर राज हम जाने चाहित है कि कौन राज बाटे। वही मोछिया रखा के राज ली हैं। मोछ जे मर्द रहत है, ओकरे मोछ रहत है। अच्छा। हम पूजा करत है, डिस्टर्ब ना कर हमें। इनका कर, इनका कह लो, सही बताते, हमहू बहुत डिस्टर्ब है, हम अच्छा, ते इनके पूजा कर, हम उनके पूजा काहे उनके पूजा करबो तू? देख, वो हमार फुफ्फा हवे। हाँ। और हम उनके पूजा के है? वो माता जी होय, ते पूजा कर, हम तोका बिना नहीं करते, हम काहे तू सुबेरे न पियो, बाकी पी के काहे तू आयो है? हम पूजा करब अपने फुफ्फा के। काहे तू पियो ना, आ तो चलो यहाँ से पहले निकलो, यहाँ से कुछ कह ना सकित हम। हे फुफ्फा, तू हमें दुइये बात खाली बताओ। ना मनबो। देख, हम पूजा करत है, हमें डिस्टर्ब ना कर। हमहू पूजा करे बहुत लगन से पूजा करी थे फुफ्फा का। ना करो लगन से, हनका लगन से करो। ये नैया पार कर दी है, तोहर वह बुड़ाई दी है, जैसे है के हुए? हाँ। अरे ते का जाना थे, उन्हें देखा थे ना हैवी बॉडी बनाए हैं। हाँ। हाँ, तिनका एक मिनट चुप रहो। अच्छा, कैलियो। हे फुफ्फा, तू हमें ये बताई दा, तू मर्दे काव काव खा ला हो, इतना हैवी बॉडी बनौले हो मर्दवा। तू खावे हो का? उ बिल्लो रानी नाय पियतिन, ठीक बा? लैला मजनू नाय पियतिन। समझ में आ? तू लैला मजनू पी के भया हो। तो उहे तो पूछत है का, अब बताई दी है ना। हाँ, पूछो, जल्दी पूछो, जल्दी पूछो, या पूजा करे के। पा देखो, तब की तू आ रहो, हम बताए नाई रहो, चल गया रहो। अब की नाई बतैबू, तो अब की तुहे जाए नाई देब हम। हाँ, पकड़ के रोई लेबो। हाँ, अब की जाए नाई देब। और एक और बात बताओ फुफ्फा, कौन जिम ज्वाइन कैले हो मर्दवा तू? इतना हैवी बॉडी बनौले हो तू। बाप रे बाप। कहा थे ना जिम ज्वाइन करे ही, अब की तो आए तहूँ के लेके चलब। जिम ज्वाइन करबा? हाँ? जिम ज्वाइन करबा, वहीं रही जाबो। हम तो कहती पी के जाबो। नहीं, अब हमार टाइम हो गवा जाए का। कहाँ जाए के बा? फुफ्फा के लेके जाओ सथवा। लेके जाबो? जा, फुफ्फो कते ले आइब ना। का लैला मजनू? अरे यार, यह नाव नाई लेक चाहिए उनका, गुपचुप वाली बात होई। गुपचुप वाली बात हो, तुहे कह रहे सुबेरे ना पेर ले। देख बहू, हम पूजा कैले हन अब। फुफ्फा जौन हमें मिले के रहा, मिल गए बा। का मिला बा? अब ये अच्छा खासा बॉडी बनाई फुफ्फा का, उनके यहाँ जिम ज्वाइन करब। हाँ। वैसे जैसे फुफ्फा की बॉडी, वैसे बॉडी बनाई। बॉडी बनाई का करबो, बताओ पहले, नाली में गिरबो। मेहरारू से लड़े के शक्ति मिला है। वैसे मेहरारू से ना लड़ पैबो। रोज हार जाई था ना, अब जीतब। अच्छा। ठीक बा, अब ते पूजा कैले, अब हम बाबू अच्छा, नहीं, तू आओ, माता जी से जौन मांग ले तू। हम माता वाता जी का पूजा नाहीं करब, हम जेका करे हम तेका कैले, ते कैले, ते कैले। आ जाओ, हमरो कहा मान लियो। अब हम नाहीं मानब बाबू, नहीं कहूँ छोड़ाई दे हमार जौन बाटे उ। का छोड़ाई दी है? अब हम नाव नाहीं लेब कुछ। अब हे माता रानी, इनका जौन पियत है, हर बार नाली में गिरत है, इनका आदत सुधार दियो। और फिर ओकरे बाद अगर सुधर, अगले साल हम 9 दिन के उपवास रहब। चलो। पूजा कई भे? हाँ, कई भे, चलो। Yeah.